यार सुनील भाई। हाँ भाई। तू से यार बहुत नाइंसाफ आदमी है यार। का भाई यार? यार कल तोका नवीन न्योता दे दे रहे हैं यार, हमका यार बुलाए ना यार, क्यों रे? खाया है। अरे यार, नवीन भाई का लाजवाब खाना बनाए। भाई, मजा आ गया। बढ़िया रही यार, मस्त रही। एक नंबर नवीन यार भाई, नवीन एक नंबर बनाए, हमका ना बुलाया। अरे यार भाई, भाई बखान देना, तोका ना जान रहे ना, तोका मजा आई ना ज्यादा दुखात होगा। एकदम तगड़ा मजा आई भाई। तोका एक बात बताई? हाँ भाई। जवन नवीन जवन है तोका मटनवा खियाए रहे, हम जानते हैं ना? हाँ, हाँ। वो जवन हमरे गाँव में किरहिया कुकुरी नहीं रही, नवीन। हाँ भाई ये। और सुनील। हाँ भाई। ऐसे तू सब मुतवा करबा हाथे गोड़े पे अपने। अरे यार, अरे यार, कौन मुद्दे थे यार? सारा मुद्दे। अरे यार, उ का कहत हैं जानता, तोका एक मनई आए है, एकदम सरवा चश्मा उश्मा लगाए रहा, ओकर हथवा रच के टूटा है। हाँ यार। हाँ, तोका दुनिया ने खेलत रहा, तो हम पूछे का कमवा, काहे काम करे के रहा हमके, कौन कमवा है, हमका जानते ही है, खाली नहीं रहे, डाला वाला चलाई तू जान, तू डाला चलावत। डाला चलाई थे। हाँ, हाँ। तो हम उसे पूछे कौन कमवा रहा है, तो कमवा यही रहा है कि जवन पनिया जहाजिया नहीं होत है, हाँ, हाँ। उ चलत रहा, चलत रहा, तो का कहता है, बिगड़ गया था। हाँ, हाँ, बिगड़ गया। हाँ, तोका वही में बैठ के रहा, बैठा रहा, तो एकरे बाद जब बिगड़ गया, तोका से दुनिया ने उतर के धक्का मारे। सुनील भाई हाँ और नवीन भाई, हाँ भाई, ये दुर्गेश। तोका से दुनू ने देखी थे। हाँ। हरदम तुसे बहलक नहीं देखा था, जब देखा सुरती रह रहा था, बहलक नहीं घूम, तोरे भी तो एक नौकरी बहुत बढ़िया है रे। बताओ यार, बताओ भाई, ये बता देते यार। एक नंबर नौकरी, पगार एक नंबर का। कितना मिले भाई पगार हुई है? 50,000 रुपये जौन है एक महीने के मिले तो है। कम हुआ? कम हुआ बहुत ज्यादा कुछ ना है। हाँ। ज्यादा रच्चो कुछ हवे ना, मेहनत रच्चो ना है। बताओ, बताओ। जौन अपने से खेतों में 11,000 तरवा ना गयो बा, हाँ। हाँ, हाँ। वही पोछा मार। यार सुनील भाई। हाँ भाई। नवीन। हाँ भाई। ऊ जौन अपन दाऊदपुर चौराहा ना आया है। हाँ, हाँ। यार तबही वही खड़ा रहे, एक खाई टिकिया जात रही ससुरी, बहुत तेज जात। अरे भाई, का कहत है, ओकर दौड़ा के छुरी मार दी। के चुकत है? का हुआ? वो मार दी तई? हाँ। छुरी मार दी। ऊ यार सपने में मार दी। हाँ। सुनील भाई, ये मेहरारू एक नंबर के एकदम चिकनी, एकदम चिक्कन है। सब देखे सारे तई। यार, कपड़ ऊपर देख ले रहे। झारे नहीं दे। अपना उतार दे। काहे दूसरे पे झांका दे रहे? क्या झांका दे बताओ? ससुर, सुन बतवा बतिया। का बात बताओ? दारा पुतवारा। अरे हमार हमसे सटल रहे, दिल हवे हमार हमसे सटल रहे। राती सुतवला से रहो। अरे, फट करो। सब मेहरारू देखा, हमारे छोड़ नहीं सकते। No, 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 no. Sunil भाई। हाँ भाई। नवीन भाई। हाँ भाई। हाँ भाई। तू सबे हमका गरीब समझत रहा का? ए, एकदम पैदाइशी गरीब समझत रहा। हम गरीब ना होई भाई साहब। हाँ? ई सब जौन खेतवा है देखत है? हाँ, ई सब। और जौन लमकी मेहरारू जात बा, ऊ वाला खेतवा देखत है? हाँ, अच्छा हुआ। ऊ सब जौन खेतवा देखत है पूरा ना? हाँ। ई सब हमारे कौन? सुनील और नवीन। हाँ भैया। हाँ भाई। तू सबे हमरे साथे धोखा करत है। कौन धोखा भाई, बतावा? जौन दाऊदपुर चौराहा ना आई है? हाँ। हाँ, हाँ, वाला? हाँ, हाँ, दाऊदपुर चौराहा। हाँ। हाँ, देखिए, हम देखिए। हम? दोनों जने वही लक्स पियत रहा, लक्स। लक्स? लक्स, लक्स, गिलासिये में। फुल लक्स ससुर? हाँ। ससुर लपसी पियत रहे। लपसी है वो? No, no, no. ए, यार, लपसी रही, लपसी। कहाँ लपसी पाई गए है? पहला था। हाँ, यार। तू हमारे बारे में बतिया था। तू तो हमारे मालूम बतलात रहा। क्यों रे? हाँ, चलो, हिसाब बराबर। चलो, हिसाब बराबर। भंडारी, हाँ। तू क्या करे मालूम बतला? हम दोनों जने क्यों रे? तू कैसी बतियात रहा? हाँ? हाँ। हम सब क्यों रे? मधु भाई। हाँ भाई। कल यार देखे दुर्गेश मेहरारू भगी जात रहे। क्यों रे? हाँ? कहाँ भगी जात रहे? अपने घर। मधु भाई। हाँ। और विधायक भाई। हाँ। सबके हमारे हाथे धरा कसम खा। कसम खाता ही। भैया, ध्यान से जितनी अरहर है सब चोरी कर। लल्लू भाई। हाँ, बोला भंडारी। और विधायक। हाँ भैया। तो आपसे क्या सुने, बड़ी बेइज्जती भई यार। कितना को? देखा तुसे छोटू का मालू चुरा रहे हैं। पार्टी वार्टी ना मिलत बे। पार्टी? हाँ यार, सही कहा था, पार्टी यार आजकल क्यों देत ना यार? अरे यार। ठंडी मौसम है यार। दुर्गेश लगे यार पूछे। चुप सारे। का दुर्गेश भाई? हाँ, सड़िया तो सही नेता चाहिए। अरे हाँ यार, अरे यार, चल, बहुत बढ़िया। तोहन का आज हम नेता देते ही। हाँ। सही में? हाँ, एक नंबर नेता देते ही, जौन किरही के कुरी कटवा देते ही। विधायक। हाँ भाई। सुने यार, तोहार से कि यार धीरज किए तेरहिए पर बड़ी बेइज्जती भई यार। क्यों रे? भाई? यार, देखा तुसे पूरी प्लीज वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर लिए। धन्यवाद, मिलते हैं नेक्स्ट वीडियो।